का सबगरू, कहाँ जात हा? अरे झगड़ू, जाते यार काम पे। काम करत है का? हौ का, एक ठो बनिया के नौकरी पाइ गई ना, 1500 रुपये चुर्री पुर्री के अंदर बाहर करी। चला ठीक है। का करता तू यहाँ? अरे हम बैठ के पैसा कमाता ही और का करता ही। पैसा कमाता, बैठे बैठे पैसा कमाता है यार तू। और का? ई कैसे यार, तू बैठे बैठे पैसा कमाए? अरे यार, हम ड्रीम इलेवन खेली था। ई का बा हो? ड्रीम इलेवन में पैसा लगाई था, एमा पैसा कमाई था, करोड़पति बनत ही ना ड्रीम इलेवन में। ड्रीम इलेवन करोड़पति बनत ही? और का? तू बने एको दिन? अरे यार, हम कमाए लगाई था पैसा, 49 लगाई था, लाख कमाई था, करोड़ कमा। सही में यार? और का? अरे यार, हमरो लगा दे यार। एमा मोबाइल लागी। मोबाइलो लागी का? और का? और पैसा चाहिए, ओमा 49 रुपया लागत है। 49 रुपयो लागी? हमरे पास यार, बनिया से मांग ली का? सार का आदमी दे कि ना दे यार। चल अच्छा ठीक है, हम जाते बनिया से पैसा लेके आओ, 49-50 रुपया, हाँ? जा। भाई क्या होता है? हमारा लगा देबे ना? हाँ हो जा। ठीक। चली यार, आज देरो होता, सेठवा भड़कू जाई। सेठ जी राम राम। राम राम। आ गया तू? हाँ, आ गया सेठ जी। जा, दुई बोरी मैदा निकाल के लावा जल्दी। जाई? आवा में लेट कर देत है। जल्दी लेके आवा, वो बहुत काम है, जल्दी। ए मगरू, हिया आवा। ये चुरैया पाँच गिन के रखा हो। ओमा पाँच कुछ टोटल है ना यार। हाँ ठीक है, बगली रखा। एक तनी रख लिया। एक आई बगली, ए, अबे पतरी, दे ते हम पतरी। ले, पतरी ले आ रे, आवत है। पतरी रखा हो मुँह। यार, सवेरे जब से आवा ही हमका काम पे काम। अरे सुना, ओमा 1 किलो छुहारा निकाल के लावा, गोदाम में रखा है। सुना हो सेठ, त कहबा जाई तोहार लड़का हगवाए लाई ओका, ओके साफ कई दी, और कहबा जा में मेहरारू धोती फैलाए आवा। अरे पैसा जब से ले आवा ही तब से तू काम पे काम करावत, आप 1500 रुपया लिम कोनो खरीद नहीं ले हमका। अरे तो पैसा लेवे कोनो खैरियत में करत है का तू? यहाँ आवत बताई दी। का बताइए? 1500 रुपया देता है, ज्यादा रंगबाजी नहीं। नौकर है तो नौकर की नहीं रहा। पुरावा भिखारी, नान की दुकान खोल ले, सोचा था रंगबाज हो गया, जाते ड्रीम इलेवन लगावे, करोड़पति बनाए। करोड़पति बने? हाँ, तू यही थी रह जा, जाता ही करोड़पति बनाए। कौन करोड़पति बनी हो कैसे? आए के चौतरा बैठ गया यार, क्यों देखा देखा तो नहीं है हमका, ना हो कौनो जात रहा से मांगी ली का कुछ, मगर अब मांगी कैसे सार, जहाँ दया खाए 50 पाई दे हमका, बन जाई गूंगा, गूंगा उंगा मरे मरे बहुत मजा आती, हम गूंगा बन जाई, कौनो जात रहे, ऐसे ऐसे करब मजा आई जाई। चला ठीक है, कौनो देखा तही आवे दे। हाँ, हाँ, हाँ। का भा? हाँ, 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 हाँ। अरे, हमरे पास 1 रुपया कैश नहीं है यार। हाँ, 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 हाँ। नहीं यार। हाँ, हाँ। 1 रुपया नहीं बाटा यार। हाँ, हाँ, हाँ। का? हाँ, हाँ। ऑनलाइन? हाँ, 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 हाँ। चल, हाँ, हाँ, हाँ। रुका, देखा, 50 रुपया। हाँ। रुका, कई देत ही। हो गया। हाँ, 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 हाँ। ठीक है। या चलियो के सारे लगे ड्रीम इलेवन लगवाई, करोड़पति बनी। अरे मजा आ गया तो भाई भैया। 50 तो एमा आइया है। का ए, ए, ए भैया, ए, का हो? कहाँ चढ़ता यार? ए यार, जात है आम तोड़े। का हो, तू ही नहीं ना सबका करोड़पति बनावत है? हाँ। ड्रीम इलेवन लगाई के? हाँ। भैया, हम लगा देते हैं यार। पैसा है हमें? हाँ यार, 50 रुपया दबाए है आज की। बना दे, बना दे हमका करोड़पति। हाँ, हाँ। ले, तार मैच लग गा। लग गा? हाँ, बैठ के देखा। देखी? हाँ, बैठ के देखा। अरे यार, कोनो अच्छा जगह है नहीं जहाँ बढ़िया दिन मस्त जा। भैया, करोड़पति होए वाला ही हम। अरे तनी गड़ता है, काउन दिक्कत है भाई, 1 करोड़ हो गई तेरी। और ही और जात है ना? अबे मैच तो है, बहुत बढ़िया चलत है। चलत है? हाँ यार, खत्म हो गया यार। यार मंगरू। का बा? तो पहले खुशी वाली बात बताई कि दुखी वाली? खुशी वाली बतावा यार, करोड़पति बन जाई यार, बता दे खुशी वाली यार। तो यार मैच हार गया। का? अरे यार, बहुत मशक्कत के 50 रुपया लेके आ रहे, तू हरवा दे यार, कहा तो हम करोड़पति बना दी थी सबका। चला यार मंगरू, परेशान न हो, बिहान फिर आई, बिहान फिर लगा दे। बिहान फिर? हाँ। कल बना देबे पक्का ना? हाँ, पक्का। पक्का? पक्का। लाओ फिर चली भाई, 50 की जुगाड़ करे पहले। जा। बिहान अब्बे, हाँ? हाँ, ठीक। कल मगर सही से लगाया। हाँ हो। चला। चली, 50 लगाए रहे यार, वहू चली गया। कौनो दिमाग काम नहीं करे, सेठवा से 50 लेते आई का, पैसवा भी हमका मिले के रहनो से। सेठ राम राम। राम राम। कहाँ फिर आ गया तू? आई गए, काम करे नहीं आवा ही, न का शकल देखे आवा ही। हमार पैसा जौन बाकी है, हमार पैसा दे दे बस। कौन पैसा तो है, कौन पैसा, कौन पैसा? सेठ, खाती दे दे पैसा माना। कौन पैसा तो है? हाँ, तू ना बैठे बैठे करोड़पति बनवा ना, तू हमका बने देबा। कौन करोड़पति? पैसा देबा कि ना देबा? ना देबे। ना देबा? पैसा देबा कि ना देबा? कै रुपया भाई आए तो है? 15.5 दिन काम करे, अब जोड़ ला। तू जोड़ के बताओ। 15.5 दिन करे रहे, 15.5 दिन हमार जानता कितना बना सेठ जी? कितना? 750 रुपया। 750 ना लेबा। हाँ। केवल तू हमें 50 रुपया में मोबाइल में डाल दे बस। 50 रुपया डाल दी बस? बस 50 डाल दे फट से, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी डाला, नहीं समय निकलता हमार। बस तुरंत डाली दे तोरे पास, तू जा। डाल देता ना? हाँ। पक्का? हाँ, देखा, गवा तोरे पास। चला ठीक है, डाल दे ना। हाँ, देखा या गवा। ठीक। चला भाई। अरे ना बताए होगा ना तो हम यही से मारा बेका जान ले। डाल दे। हाँ, बता दी था सेठ पैसा ना गा होई तो। का भैया? हाँ। बैठा? हाँ, पैसा जुगाड़ का? हाँ यार, जुगाड़ होइ गया। देखा आराम से। आराम से का यार, लगावा जल्दी से, करोड़पति बने का हमका। लावा। अब का हो? हाँ भैया। तो कहाँ जुगड़वा करे हो? जुगड़वा तुका का बताई, अपन चड्ढिए बेच दे। चड्ढी बेच दे? हाँ, का चड्ढी बेच दे, 1 करोड़ आई जी, बहुत चड्ढी खरीद लेबे यार। पूरा कंपनी बनवा देबे चड्ढी के, 1 करोड़ आई जी। मगर आज भाई सटीक टीम बनाया। अरे रुका यार, बना देत है या कि। देखा, तोहार हम बॉलर बना देत ही। विराट कोहली का। हाँ? एक बना दे, केहका बना दे, केहका बना दे। सचिन तेंदुलकर का बना देत ही बॉलर। बढ़िया। बॉलर बनाता हूँ। हाँ। हाँ यार, उनके नाम हम सुने रहे बहुत। हाँ। कि विकेट बहुत लिए थी वो। हाँ। सही है ना? हाँ। हाँ यार, सही करता। और यार, धोनी के बना देत ही तोहार हम ना कैप्टन। धोनी कप्तान बनावता? हाँ। अरे आज तो 1 करोड़ आइ गई भाई, आइ गई आज। आ जाई ना? कपिल देव बना दी विकेट कीपर। कपिल देव विकेट में? हाँ। का भैया? हाँ। ये सब खिलाड़ी आजो खेलत ही का? हाँ। अरे यार, तो तू तो हमार मारे तहलका मचवा द्या। आज तो हम करोड़पति पक्का बन गए। मोहम्मद सिराज, बुमराह, बैट्समैन। बैट्समैन? हाँ। आज बहुत तगड़ा बैट्समैन है ना ये सब? एकदम झकास। छक्का चौका बहुत मारा था। बहुत। ना? बहुत सटीक टीम बनावा था भैया आज तो। ले, तोहार टीम लग गए। लग गए? हाँ। अब एक बैठ के मैच देखा ही है। लावा यार, आँखी गाड़ के देखा हम। भैया तनी देख यार, देख कहाँ तक जाती आई। मैच तो आज तोहार बहुत मस्त चलत है। जाता है। एक ही ओवर बचा है। अरे यार, तुम करोड़पति बन गया। एक नंबर पे, हाँ। सही में? हाँ, एक ओवर बचा है। एक ओवर बचा? बस। तू देखत रहा, हम फन से जाती भगवान पे की पूजा अर्चना करके आवत है। ठीक है। वहाँ एक हमें थान है ना, जाके चक्कर मार के आओ। ठीक है। जय हो थाला महाराज। अरे आज तो करोड़पति बना देबा तू हमका। जय हो थाला महाराज। आज 11 दिन परिक्रमा करी भैया, 1 करोड़ आवता है हमार। जय हो थाला महाराज की। ई कलुआ फोड़ दी, नजर न लागे केहू के। और ई तो कड़कड़ाए के लागत है पूरा आज 1 करोड़ रुपया। अरे साजब चलते भाई, यही भरवाओ। ए भैया, ए, ला, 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 केमा देबे? यही में दे जेबिया मा। कि बोरी लेके आई? यार मंगरू। का भा? मैच आज फिर हार गया। अरे ले तो हाथ तो हमको दे दो से। काल के हम लगाओ तो 1 करोड़ ही आगे लगा, आज अपनी बात। यार मंगरू, चला बिहान फिर लगा दे मैच, फिर आई। का बिहान लगा दे बा? करोड़पति, तू रोडपति बनवा दे। पूरा हमारा सब काम वाम छूट गए, सेठवा के कम से कम 1500 रुपयो मिलत रहा। ये 1 करोड़ के लालच दे के हमका मारे नाश कर दिया तू। हट, अरे हमारा मोबाइल दे, आज की बात तू हमको नजर न दिखाया नहीं, फोड़ दो तू का। इसका जान ले। अरे हमको ना। आता तो हमका कहता का, देता का? ए भैया, मान ला बन जाए तो तू न लेते पैसा? हमका देता का? हाँ। चलो, 8 रुपये, 10 लाख रुपया ये। सारे 10 लाख रुपया ये रहते यार।